नहीं है। का भाई? तोहार लड़के हमार पूरा कोरियान उजाड़ धइ दे। चला देखा। कोरियान में उजाड़ हमार लड़के है और हम दे सबेरे सबेरे। अरे चल तुम देखा, पूरा कोरियान उजाड़ धइ दे बाटे हमार। जा, जा, जौन करे के कइ ले हा, और हम ना ले एक लड़के का। ओ देखा भैया, हाँ, जा। लड़के इनके जौन है के कोरियान उजाड़ दे सब ही, रहना न ले है। जा, हम रहन ना ले। चला ठीक बाटे, अइहे हमरे खेत में तब बताई। का भैया? हे ला नेनुआ लइके आई धरा घरे में, कहाँ है? चला ठीक बा। हाँ। ऐसे रोज लावा कर। हम रोज लइके आई, टेंशन नहीं ला। हाँ। जात है हम लकड़ी जंगलों में, लइके आवत है। हाँ, खाई जाए ना। हाँ, जा, जात है, जा। लइके आई थे। चली भैया लकड़ी लइके आई, व्यवस्था होई नेनुआ। अरे भैया, बहुत बढ़िया छाँह वृक्ष सोहताई ले, तब चले, अब तो मिल गई लकड़ी। अरे भैया, बैठा है, गर्मी होई है। अरे। सुबह हो। ये खाता हो, खाता हो, नान पे। अरे लकड़ी, अरे भैया भुलई, जय राम। जय राम, का जय राम। यही तू करते है जंगलवा में हो? अरे भैया, हे कर है लकड़ी तोड़े। हाँ। एक बोझ तोरे थक गए, अब उठत ही न बा। हाँ। भले आइ गया जाना मौके से। हम तो ऐसे टहरे घूमे आए रहे, हम कहे तोका जैसे जाते देखे रहे, मजे घमो बा। अरे बहुत तेज घाम। चलते भाईवा, बड़े मौके से आए रहे, चलते कुछ खेल बाल होइ जाते काहे। चलतन का खेल जाए? अच्छा हे जौना होइ जाए। लुकल लुकल होइ जाए? अखमुनो, अखमुनो? अखमुनवा होइ जाए। हाँ। हाँ। पहले के चोर रहे? चला चाहे जे होइ जाए हो। हाँ। हाँ। तू ही न होइ जाता ना? हम ही न होइ जाए। हाँ। हाँ। तो आँखिए मुँह हम लुकाई। हाँ। हाँ, हेर लेबा तो हम। अरे, हेरा, हेर लेबा। पानी में जिन हले। पानी में ना हलाब राजी, पानी में ना हलाब। पानी में हलाब जड़ाई जाबे, हाँ। पानी ठंडा होए ताले के। हाँ, ठीक है। पानी में ना हलाब। आ, हे हरियान राजू। हाँ, लाओ पानी ने। हाँ, आँख तो बाना मार। हाँ। तब हम लुकाई। अरे सजनिया ह, रुका रहा। बस। बस, बस। देखात ना बा? नाही, कौनी ओर है भैया? नाही, हम भाई बेईमानी ना करे। नाही, बेईमानी ना, कौनी ओर है? बाटी, चले, अब लुकाई हम? हाँ, लुका भैया। चला ठीक, हम लुकात हई हैं। हाँ, लुका। ए भैया, कौनी ओर गई तो ना अन्हियरिये देखात, ना जोरिये। अरे भैया, कहाँ बांध के चला गा? बोलौता ना कि भैया, कहाँ लकड़ी मिली बे, धीरे से लइके भाग ले, देखा जाए। पता नहीं। लाओ खोल के देखी तो कौनी ओर गा। अरे भैया, कहाँ चला गई? धान कहाँ गायब होइ गया? ए मजनू, मजनुआ रे! ए, कहाँ गए भैया? ए मजनू! जाए दे, का जानी कहाँ गए। चली आपन लकड़ी ले, चली घरे। का भैया, अकेले उठबो न करे रहा, उहो भाग उठावे के मारे। अरे, कहाँ लइके गा हमार लकड़िया भैया? चला आज उनके घरे चलब, तो बहुत गद्दार होइ गे बा। लइके जाए लकड़ी मामा। अरे बाटू हो। का भाई? अरे डाँटा जिन, मजनुआ जवन है के, हाँ। ग रहे जंगलवा में लकड़ी तोड़े। हाँ। अब वहीं तोरे कहे, "आइ भैया उठवाई दे," दुनों मिले खेले लागे। अखमुनवा हमार लकड़िए लेके भागी आए। अरे सब ओरहनवा ही दे आवत है दौड़ दौड़ हमरे। अरे ओरहनवा का, लकड़ी लेके हमार भागी आए, तनी मेहनत से हम चढ़ चढ़ तोरे। तब वो ओरहन लेके आए है। और का? अरे जाता, ओरहन हम ना अब देखा भैया, सियाई जमाना ना आइ बे। लकड़ी लेके चला आएन। अब ओरहना लेत हैं लड़के का। बतावा, एक लड़के भैया। देखा भैया, सिधाई जमाना ना आइ बाटे। हमार लकड़ी तोड़ के लेके चला आएन, अब वो लिकनी हमहिन मारल जाए। उनके घरे गए तो। अब बतावा, गजब धंधा बा भाई, अब का कहे। जाता है, लेकिन बाद में पछताबू। आज लड़के के रोक नाय लगावत हो कि तोहरे ऊपर बाद में पछताव आए। जाए, अब हम तो जाते हैं, जाए, जाए। ले माई, देख लकड़िया लइके आइ गए। हाँ, चला ठीक भैया, लाए। ठीक बा ना? हाँ। भाई ले, अब बने, सब्जी होई गई बा, लकड़ी होई गई बा। चला ठीक। हाँ। तोहका सेठ ही आए रहन बोलावे। आए रहन सेठ बोलावे? हाँ। अच्छा। कहाँ अपने बेटा को पठाई दिहू? हाँ। काम वाम करई ताई। पैसा दई हैं। पैसे मिले? हाँ, पैसा दई हैं। तो हम ही लागिन जात है। जा। हाँ, अब जाब तब उन्हीं की है। हाँ। पैसे मिले, लइके आए थे, कमाए, कमाए, ठीक बा? पहले हम बनाए ना। हाँ, ठीक बा, जात है हम। जा। सेठ की है, वही जौन बाटन ना, हाँ, बुढ़ऊ ना? हाँ, बुढ़ऊ। ठीक, हम जात है, अपन के लगे। तीर दे। जय राम सेठ। जय राम बच्चा, जय राम। घरा जौन बाटे माई पठइन है। का? कहिन सेठ जौन बाटे, सेठ किहे चला जा। सेठ कहे रहा, माई से हमरे काम वाम करे के। तो हम कहे जाई, अब वही काम वाम करी रही, अब सेठ कहा से बुढ़ाई उढ़ाई गए। तो हम कहे जाई, जौन बो नहीं के अपन करी, जौन काम वाम होए, बतावा, जहाँ जाए आवे के होए, जौन करे धरे के होए। हाँ, काम तो बहुत बा। अब तोहार जिम्मेदारी पूरा सौंप देत है, जिम्मेदारी हमार पूरा देखा घरे से बाहरे ले। और जहाँ जहाँ खजाना रखा, वो कुल बताई देत है। खजाना बताई देबा? हाँ, कुल बताई देत है। चला ठीक बा, तब हम देखब और का, तब जाब ना अपन। तोहार बुढ़ापा पार करब और हाँ, का। हाँ, यही ना तो बलवाए है। पैसे वैसे कहाँ धरत है? पैसे देखा, एक तो वो चुल्हवा में है, मेटी गाड़े है। अच्छा। हाँ, ओमे असरफी बा। अच्छा, ई का होत है? बहुत पुरान धन है। बहुत पुरान धन, ब्रिटिश जमाने के रहे। हाँ, तेरी की। और मोहर वहीं बाटे। हाँ। अच्छा। जब तक पौआ नाई ना, वो पौआ के तारा। अच्छा। हाँ। लड़के उड़के ना हैं तोरे? नाही, मेहरारू दूसरे छोड़ भाग गए। अच्छा, जाए दिया, कौनो बात नहीं बे। बहुत संपत्ति बा। अच्छा, ठीक बा। अब आज से हम जौन बा काम करब, हैं? हाँ, काम करा। तू ही रहा, आराम करा। तोका हम खाना पानी बनाए के देवा हुआ करब, हैं? हाँ, हाँ। अब आज पहले दिन हम बहुत देखो के ले घर और हाँ, घर है। देख ताक ले। हाँ। जाई हो कुल बहार वहार दी ने, साफ वाफ कर दी। कुल साफ कर दे। हाँ, तू आराम करा, हैं? सेठ के चली भैया झाड़ू पोछा कई दे। और का कर कुल गन्हा तो ना जब घरे ना क्यों बेचारे का करी झड़ोइया में बढ़िया बहार दे। चूल्हिया के लगा पैरा के धरा भाई का है? अरे का है गमछी उमछी में? का हो आवाज करत बाटे? अरे हमरे राम हो, ई तो सेठवा। ए भैया, सोना के देखत नाय बे, लाइक भगी अपने माई के लगे देखा जाए भाई। मजनू, ए भैया मजनू, कहाँ गा मजनुआ? झाड़ू तो ही लगावत रहा। अरे, अरे बतावा ले, ई तो हमें कनी हमार असरफिए गायब बा मोतिये। ओ देखी, इहो गायब बा। तरो हम देखी, तकियो तारा, इहो गायब। ले, ले गायब होई हमार। बतावा ले। तो ले गई जना चोराई ले गई तू। ला, तो हमार कुल ले गायब होई गए। हमार जिंदगी भर के धरा सामान कुल ले गायब होई गए। हमार जिंदगी के पूरा असरफी हीरे मोती ले चला गया। का बताई, अब का करी? देखी, फोन करी तो दरोगा के लगे का कहा था या जिंदगी भर कमाई हमार उठाए ले गए। और का बताई? हेलो, हेलो। हेलो। हाँ, दरोगा साहब। हाँ, कौन बोल रहे हो? अरे, हम सेठ बोलत है साहब। क्या हुआ? अरे सेठ साहब, हम मजनुआ के नौकरी में रखे रहे। हाँ, फिर क्या? और हमार पूरा एकदम हीरा मोती असरफी कुल ले गायब होइ गए। एकदम घर हमार मूस लिहेस। तब? हमार बुढ़ापा एकदम खराब कर दिया साहब। तो ठीक है, वो ये कब की घटना है? अरे, आज अभी सुबह की घटना है साहब। तो ठीक है, हम आ रहे हैं। आइए साहब, आइए। ठीक है, ठीक है, आ रहे हैं। साहब, वो आइए। उसका बहुत कंप्लेन हमारे पास है। अरे साहब, हमार जिंदगी भर कमाई गायब कर दे। ठीक है, ठीक है, फोन रखो, मैं आ रहा हूँ। हाँ साहब, आवा, ओके महतरिया उहे करे तो सिखौते ही बाटे। उहे सिखाए बा, केहू कुछ चोराई ला, केहू कुछ चोराई ला, हमरे ये बहुत सिफारिश करत रही है के। अच्छा ठीक है, फोन रखो, मैं आ रहा हूँ तुरंत, इमरजेंसी में। आवा, आवा साहब, जल्दी आवे। अरे जल्दी धक्का मारो यार, वहाँ सेठ है, और थोड़ा तेज, और धक्का मारो। अरे ए साहब। क्या है? जल्दी ऐसे ना पहुँची हैं। तब कैसे पहुँचेंगे? अरे हम बैठी, आप ठकेले रिचे जबर हन। ये बात है? हाँ, और क्या था? अच्छा बैठो, जल्दी करो, आओ बैठो, मैं धक्का मार रहा हूँ। अरे ठेलिए ना भाई, जल्दी वो चलेगी गाड़ी। अरे यार, धक्का मारो भाई। ढकेल तो रहे यार। अरे ढकेलो मैंने पकड़ लिया है आखिर। वाह भाई, चढ़ाई है भाई। ठेलिए, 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 बाबा, बाबा, बाबा। अरे दरोगा जी, अरे दरोगा साहब, आ गया। क्या हुआ? अरे दरोगा साहब, अरे दरोगा साहब, जल्दी आवा। अरे आवा। अरे गाड़ी तो खड़ी करने दो यार। अच्छा सुन लो यार, सुन लो, अरे दरोगा साहब। हाँ सेठ, अरे दरोगा साहब, हमार कुल संपत्ति ढूंढ ले गए। अरे दरोगा साहब, अरे दरोगा साहब, का करी हम? अरे भैया। अरे दरोगा साहब, अरे दरोगा साहब। अरे रुको ना सेठ भाई। संपत्ति हमारे मजनुआ ढूंढ। अरे शांति मारा सेठ, शांति मारा। अरे दरोगा साहब, अरे दरोगा साहब, कुल मिल जाए सेठ। यार, गाड़ी खड़ी बैठा, बैठा, बैठा। अरे दरोगा साहब, अरे क्या बताएं सेठ। हम लुट गए, एकदम बर्बाद हो गए दरोगा साहब। अरे सेठ, दरोगा तो यहाँ है यार, हवलदार का कहाँ पैर पकड़ रहे हो? बैठिए साहब, बैठिए। अरे साहब, मजनुआ हमार पूरे लूट लेगे साहब। अरे साहब। बोलो, क्या बात हुआ? अरे साहब, हमार संपत्ति हमें वापस लाइक करें साहब। अरे तुम यार, गलती तो सेठ तुम्हारी खुद है। 2 दिन का छोकरा आया और उसके बाद उसको तुम सारी संपत्ति दिखा दिए। अरे साहब, गलती कइ दी साहब। तो क्या नाम था उसका? अरे साहब, ओकर नाम मजनुआ है साहब, ओकर। अरे मजनुआ? अरे। अभी तो परसों उसके नाम से एक एफआईआर और दर्ज हुआ था। अरे साहब, ओकर बूढ़ी माई है, वो दोनों मिले के साजिश है के ऐसे ऐसे सबके कोइरान भा, घर भा, ऐसे चोरी करवावत है वो। हाँ। हाँ। क्या बोल रहे हैं इन्हों? अरे वो सही बोल रहा है साहब। मतलब खेत खेतारी तक के सबको साफ कर देता है। हाँ साहब। चलो ठीक है हवलदार। हाँ साहब। सिंह। चलो साहब, मजनुआ को अभी गुम करता हूँ। अभी साले को गुम करता हूँ। साहब। अरे सेठ, अरे राम राम, यहाँ मत करो यार। चलो पहले उसको घर दिखाओ तो। अच्छा साहब। चलो। चलो साहब। अरे सेठ, ये क्या पीट रहे हो माथा भाई? अरे लुट गया तो क्या किया जाएगा? आओ। साहब, चला दिखाओ। आवत बाटे। यही है? हाँ साहब, यही है। चोर यही है? मजनुआ! अरे साहब, यही है साहब। यही है चोर मजनुआ? अरे साहब, नहीं साहब, खड़ा हो जाओ। पकड़ लो मजनुआ को। अरे साहब। बिल्कुल, बिल्कुल पकड़ ले साहब। अरे साहब। रुक जा, नहीं तो मैं तेरे को एनकाउंटर कर दूंगा। हवलदार, पकड़ लो। बिल्कुल, बिल्कुल पकड़े साहब। मिल गया है, भागत है यहाँ वहाँ। अरे, हाँ? काम करे, कुछ करे रहा है साहब। तोरबा, घरे में कूदबा। चलो। तुम्हारे नाव से बहुत बहुत एफआईआर है। चलो। चलो, ले चलो इसको, जेल में बंद करो। हाँ। अरे साहब। बहुत भागत है, जैसे जान पर बाटे। करे ना है साहब। अरे नहीं किए हो तो चलो, अभी समझ में आएगा। सेठ के घर में तुम। हवलदार। हाँ साहब। लो पकड़ो और ले जाओ, जेल में डाल दो इसको। ठीक, ठीक साहब। और 3 दिन खाना और दाना नहीं मिलना चाहिए। अरे साहब। एका साहब खोल देब कि हम बांध देब? नहीं, नहीं, खोल देना। अच्छा, अच्छा। हाँ। अरे साहब। चलो आओ भाई। ले जाओ, काल कोठरी वाले में डालना। ला, साँझ कने दूध मलाई मिले तोहका खूब बढ़िया से। गन्हात ना बा, मनई रहत हन कह रहा। ऑर्डर, ऑर्डर, मुजरिम को पेश किया जाए। आवा। कहाँ लाई चलत है हमका? अरे, लाई चलत है, आज तोहार फैसला होइ जाए घरे जाए के हो। तू तो कहा। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। मुजरिम आ गया है। मुजरिम आ गया है। और इसका बहुत बहुत गुनाह है। छोटे छोटे चोर डाकू से लेकर के बड़े बड़े कारनामा इसने किया है। बचना नहीं चाहिए। इसका जुर्म देख के इसको फांसी की सजा आज होना चाहिए। ठीक है, हाई कोर्ट से एप्लीकेशन आया है, जितना इसकी शिकायत है, जितना केस है, सब हमारे पास आया है। नतीजे पर पहुंची है कि मजनुआ को फांसी की सजा सुनाई जा रही है। ठीक है जज साहेब, फांसी की सजा इसको सुनाना ही था, इसने बहुत बहुत बड़ा जुर्म किया है। दरोगा साहब कहे चला दोगला उबवाइब तोहसे और आज दोगला ना है, तोहसे कहा भाई बेड़ी उबवाइब। आई है यार। बहकाए के लिए एक लाया है। बहकाए के कितना दिन से तोहका हम खोजत है, बा मालूम? कहूँ वह लुका जाबा, वह लुका जाबा। अरे बोलो ना, कितना हम लोग अरे बोलत रहे हैं साहब, अब आपके आगे हम कैसे बोलें? ऑर्डर, अदालत की समय न बर्बाद करते हुए मजनुआ को फांसी तुरंत तुरंत की जाए। जी हुजूर, जैसी आपकी इच्छा हुजूर। चलो मजनू, आज तुम्हारी फांसी हो जाएगी। मजनुआ क्या खाता पीता था, बहुत मोटा ताजा हो गया है रे। अरे जल्लाद बहुत खात हन कह राजू। चलो आज भगवान के पास जाएगा ना तब समझ में आएगा। तब वह काव करिहैं मजनू? अरे वही खेत गोड़वइहैं मजनू से। पूरा जल्लाद? हाँ, गोड़ मिजवइहैं भगवान। हाँ? और का, इनका खातरदारी करिहैं बहुत। खाता में? हाँ, चला हो मजनू, चला यार, तोहार फांसी दे दे। अरे भैया। ओ दरोगा साहेब। हाँ, बोलो हवलदार। ओकर जीरा निकरिहैं? हाँ, जीरा निकरबे करे तो फांसी का मतलब क्या होता है? हाँ? फांसी का सजा मौत। हाँ हुजूर। रुको, इस मुजरिम की आखिरी ख्वाहिश पूछो, क्या है? ठीक है हुजूर। मजनुआ, तुम्हारी आखिरी ख्वाहिश क्या है, बता दो। हमको हमारी माँ से मिला दो। ठीक है दरोगा साहब। हाँ, बोलो। मजनुआ की माँ को बुलाया जाए, इसकी आखिरी इच्छा है माँ से मिलने का। ठीक है जल्लाद जी। हवलदार जी। हाँ साहब। जाओ, उसकी माँ को लेके आओ। ठीक, ठीक साहब। हाँ, आखिरी तो इच्छा उसका तो पूरा करना पड़ेगा ना। हाँ साहब, केथा पे लिया के ले जाओ? अरे, एक्का पे लेके आ यार। अच्छा, राजू। अच्छा साहब, हाँ। जाता है हम। जाओ, लेके आओ उसकी माँ को। दरोगा साहब। हाँ, बोलो, मजनू की हवलदार। माँ आ गई है। इसकी माँ आ गई है? हाँ, साहब। यही है? हाँ, यही है। बताओ, चलो ठीक है, इसकी माँ से उसको मुलाकात करा दो। मालूम है, तुम्हारे बच्चे को फांसी की सजा हो गई है और आखिरी इच्छा ये थी तुम्हारे बच्चे का कि हमारे माँ से मिला दिया जाए, इसलिए हवलदार साहब गए हैं, आपको लेके आए हैं। जाओ, अपने बच्चे से आखिरी इच्छा से मिल लो, लेके जाओ। Order, order, order. जल्द से जल्द उसके माँ को मिलाइए। हाँ, मिला दिया जाए। खोल दिया, खोल दिया जल्लाद साहब। हाँ। इसका पर्दा खोल दिया जाए। ठीक है। आखिरी इच्छा है, मुलाकात करने दो। अरे भैया, बुलाया हमका। जल्लाद साहब। हाँ। मुजरिम की माँ आई है, इसका मुंह खोल दिया जाए। ठीक है सर। हाँ, आखिरी इच्छा है, उसका पूरा किया जाए। ठीक है, ठीक है सर। मजनुआ, तेरी माँ आई है, देख मिल ले। माई, यही ताईं तोहका बलाए है ना? हाँ। इहे हम सोच रहे, अब तो हमार फांसी होइ जाए। हाँ। हम कहे, इहे आपन जिभिया हमरे ही मुँह में डार दे तू, हमार जान ला संतुष्टि मिल जाए। चलो ठीक भैया। अरे राम हो, अरे राम हो। अरे मजनुआ, ये क्या कर दिया? अरे, ये क्या कर दिया? जीभ के उसकी काट लिया। साहेब, का बताई, हमार महतारी रहिन, हम रोज कहूँ चोरी चमारी कई के लावत रहे, ते कबहु न कहें, "भैया, तू ई गलत करत है।" जानता, इसे करत करत हमार मन बड़ होत चला गए। और हम चलत चलत आज हम यही नतीजे पहुँचे, अगर ये अपन यही जिभिया बटोरे होती ना, आज हमार फांसी सजा ना होइ जात। ई नाते हम काट लेहे, अब हमका फांसी दे दे। Order, order, order. इसकी फांसी की सजा न देते हुए अदालत 6 साल की इसको सजा सुनाई दे रही है। चलो, मुजरिम को बरकरार, अदालत 6 साल की सजा दे दिया है, फांसी को नाम। हवलदार साहब। हाँ साहब। चलो, अब संतुष्टि के लिए अब लेके चलो। ठीक है, ठीक है, चलो। हाँ, एम्बुलेंस बुलाया जाए। हाँ, हाँ, आओ। चलो, ठीक है, एम्बुलेंस, इसको जिला हॉस्पिटल में लेके चलते हैं इसको। साथियों, नमस्कार। नमस्कार। नमस्कार दोस्तों, हम लोग की वीडियो कैसे लगी? अगर हम लोग की वीडियो अच्छी लगी हो तो हमारे इस चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें और कमेंट करें। दोस्तों, हम लोग आपकी सेवा में एक नई वीडियो खोज कर लाते रहेंगे। दोस्तों, हमारे वीडियो को सपोर्ट करिएगा। नमस्कार दोस्तों। नमस्कार। जय हिंद, जय भारत, जय भीम।